आज मेरे चाचा फिर आइ गए हैं और फिर से जात हैं, मतलब सिंघाड़ा, सिंघाड़ा ही निकरे ना आज? सिंघाड़ा फिर निकरे? हाँ हो टीचर। चलत हैं भैया, आज फिर सिंघाड़ा निकारे। नाव इनके यह बा, अब चलत हैं। का हो झंडू तू, इन्हें के मना कइ दिहिस? देख ले भैया, इन्हें के मना कइ दिहिस कि वीडियो ना बनाओ चाचा? पता नहीं, हमें का पता। कल यहाँ चाची से कहेन हम। तोरे से बनावत हो तो। हैं, कल हम चाची से कहेन कि चाची तू ही मना कइ दिहू, कुल लड़कन का भड़काइ दिहू है। तब चाची कहिन, "अरे भैया, हम काहे कहब, हम काहे कहब, हमरे सब देखित है तो और हंसित है।" हम कहेन, "नाई, लड़कन के तू ही भड़काए हो, कुल कहत हइन।" अरे। अब ये नाई बतावत हिन, ये नाव नाई बतावत हिन, न अपने घर के नाव बतावत हिन, न कहूँ का, लेकिन हमें पता लाग है। हाँ। खोलो जल्दी जल्दी। सबसे पहले ये वाला तो डारे रहन। तो सबसे पहले वो दिल्ली में सब देखत है। ये वाला डारे रहन ना सबसे पहले। घर बैठे साहब। पलट पलट जाबो, जाओ जल्दी जल्दी जाओ चाचा, फिर आओ। अरे तोहार ना आई आए, मुड़िया हो तो घुरिया से लेता है, बुजरो नहीं के अंदरवा। कौन आइडिया डार दियो? कौन आइडिया डार दियो, बताओ? गइन भैया। जात हन फिर से सिंघाड़ा तूरे। पहुँचिन, बहुत बढ़िया बा। जाओ। नदिया के पार, जान तो नदिया के पार डार दे तो वो आई जात है ना, कॉपीराइट, कॉपीराइट आई जात है। हाँ, हाँ, चला रे बटोही यार। ये मेर भले वो जान तो चाचा कॉपीराइट आई जात है ना। जात है। चाँद के वह पार चलो, खजुरिया हवा के वह पार चलो, खजुरिया हवा के वह पार चलो। सिंघाड़ा तूर के लेके आवत हैं। अब तोर सबके बाद में।